का जानी कहाँ पतोहिया चली गई। हाँ, नहीं तो कुछ भी बनाइस की बनैबे नाई करिस, के जानी कहाँ घूमत ही। एक तो हैया परे जाए हमरे काने पहिया, सुनी नाई पाइत हन, बहिरो मनई भये नास है। भगवान हमें बहिर बनाए दिहिन ही, चाहे जवन चाहे जे कहा करे, सुनी नाई पाइत है। ए पतोहिया, पतोहिया रे, अरे पतोहिया, कहाँ चली गई, नाई बोलत ही? ये बूढ़ा, बोला करो तबहूँ बूढ़ा कहिहैं कि के जानी कहाँ चली गई। अरे बहिर ही, सुनते ही नाई ही, चाहे जितना चिल्लान करो। अरे पतोहिया, तनी एक गिलास पानी दे दे, पी ली। कहाँ गइस ए पतोहिया? राम दे कही त ई बुढ़िया कचुआई डारिस, कौनो काम नाई करे दियत ही। हमार ऐसे कुल बहार टारे, दुआरा मुहारा बहार टार चिक्कन कइ दिए, घर अंगना कुली हैं, पहुना आवे वाले हैं। त ई बुढ़िया के जानी का गोहरावत ही, बोलित हन कि बूढ़ा ही हन ही है, लेकिन सुनते ही नाई, बहिर ही तब का सुने बुढ़िया। लाओ बहिनी, जाई हम अपने बुतवे लइके पी ली, पतोहिया हमार अउते नाई ही, के जानी कहाँ गई, सुनते नाई ही कुछ। का हुए बूढ़ा, चिल्लात हो? हम बोलित हन, कहित नहीं हन, घर अंगना बहारित हन, तब का चिल्लात हो? अरे बहिर बनी रहत ही एकदम से नहीं। एक तो भगवान तुम्हें बहिर करे ही, एक तो तू और बहिर रहत हो, चाहे जितना बोला करो सुनत नाई हो। आए पतोहिया, खेतवा चर गए कुल गइया, बहल्ला चर गए, हाय रे हमार बाप। अरे हम रोजे रखौते रहेन, आज कुल चरी गए, तू खेते गई रहा दुलहिन। देख रे अगर बुढ़िया सन कहिया का, अरे काव कहाव काव सुनत ही, अरे कुछ कहो दूसरे सुनत ही, कुछ दूसरे। भगवान बहिरो बनाए दिहिन बुढ़िया कहे, चाहे जितना गरियाओ, चाहे जौन कर, कुछ सुनबे न करिहैं। लेकिन एक बात है, अबे कुछ इन्हें उल्टा सीधा कहो ना तो बहुत जल्दी सुन लिहैं, और कौनो बात कहो तो सुनबे न करिहैं ये बूढ़ा। अरे पतोहिया, तब कुल खेतवा चर गए कि कुछ बाकी है? धनवा काटे लायक हुअन जात रहा, कहेन दुलहिन काट लियो धान, नाई सुनिउ, घर के काम ओरवा में बाझी रहि गई। देखो आज कुल गाय भर चरि गई धान, अब का करबो, का गेदहरे खइहैं? अरे बूढ़ा महतारी, तोहार दमाद आवे वाले हैं, तो यही से नी घर वर सफाई करत रहेन। कथरी बिछौना पक्का फैलाने झुरात है, और उहें गाय वाय नाई चर गई ही। आय दुलहिन, तू नैहरे जात हियो? कहिया जात हियो दुलहिन? नहान मेला करे जात हियो? अरे तब अबहीं ना जाओ दुलहिन, 4-6 दिन बाद चली जायो। अबहीं तनी खेते पाती काम है, अबहीं ना जाओ, रुक के चली जायो। हाँ, अपने भैया सनी कह दो 4-6 दिन बाद चलइहैं। अबहीं घर के काम के करी, खेती काम के करी? हम जनते ही पुरनिया मनई, हम काव करी पइबे। अरे बुढ़िया से तो हमार जियरा कचाए गए। मने कहते कि नटैया पकड़ बुढ़िया का डबोट दी, मर जाए। बताओ, हम कह देनी के दामाद आवे वाले हैं, ये सुनत ही कि नैहरे जात हो। ये मेर कहीं हम ठैना से नहीं भाग जाए हे, पर जो नहीं हमार मूड पिराए लगे बुढ़िया से बोलत बोलत। कहा कुछ दूसर, सुनत ही कुछ दूसर। अरे दुलहिन ना रिसियाओ, अबहीं ना जाओ, 4-6 दिन बाद चली जाओ अपने नैहरे, गुस्साओ ना, अभी बहुत काम है। और अपने घरे कामे आई, नैहर ना कामे आई, नैहर तो बने के साथी हुअत है। 4 रोज कती जाओ टहरी आओ, कौनो बात नाई है। जाओ बूढ़ा चिल्लाओ, हम भागी जैसन घर में, अब चाहे जितना गोहराइबो हम बोलबे नहीं करब। अरे काकी, मोहरवा बैठी का करत हियो? कहाँ गई बड़की जिज्जी, नाई देखात ही? का हुए ललकी, का करे आइसी? कुछ मांगे आइसी? तोरे रोज रोज घटे रहत है। देख लियो इनके काकी के, मने अभी कुछ मंगबो नाई किहने, काकी कुछ मांगे आई है। अरे बहिरा जैसे बहिर बैठी रहत ही, कोई जैसे आओ तैसे कहे लेके कुछ मांगही नाई ही। ए बहिरा बहिर बनी बैठी रहत ही खूंटा खतन। अरे ललकी, हमरे घर हम ना जाए, हमार पतोहिया नैहरे जात ही, तैयार हुअत ही, कपड़ा लत्ता पहिरत ही, हमरे घर हम ना जाए। अरे काकी, तोहरे घर हम जाए ना आयन है। अरे हमरे मरसेधु खाना खात हैं, तनी एक ठो कच्चा मिर्चा मांगत हैं। आई का कहत ही, तोर भैंसिया छुटाई गई? हाय रे हमार बाप, वह लागत है कि हमार धनवा गई चर लिहिस। अरे हमार पतोहिया कहत रही कुल धनवा गइया चर गए, तो लागत है तोर भैंसिया छुटाए के चर गई। भतार काटो नहीं कहीं नीक से नाई बांध पावत ही, हमार खेत भर चर गई ही। अरे काकी, भैंसिया नाई चर गई ही, एक ठो कच्चा मिर्चा दे दियो, हमार मरसेधु खाना खात है, मांगी नहीं खाए खातिर। अरे मने हमरे खिया अंडा कहाँ है रे ललकी? हम भगत मनई हन, हमरे अंडा कोई खात है? अंडा हमरे खिया से आई ही मांगे? नाई भाग के गई भतार काटो नहीं के, हाँ दिया खाओ। हमरे घरे आई ही अंडा मांगे, अंडा हमरे कोई धरे है, हमरे भगत मनई है? अंडा मुर्गी दे दी कि मनई खिया आई हूँ मांगे? जा अंडा खा से तेरे खिया जा मांगो, हम अंडा नाई धरे हन, भागिन जायो, भगत मनई खिया अंडा आई ही मांगे, कनाम कहीं बताए अंडा दे दियो। एका बहिनी बुढ़िया का कवन मेर समझाई बहिरी कइहाँ। अब बड़की जीजी का जानी कहाँ गई, उन्हीं से मांग के लेकर चली जाए हुई तो नीक रहत। ई बहिरी अगवे मिल गई, ई तो कुछ सुनते ही नाई, अपने आगे धुनिया रहत ही। जाई बहिनी कौनो दूसर घर देखी, बहिरी नाई दियई, कुछ दूसरे चिल्लान करे, कहा कुछ दूसर सुनी, कुछ दूसर बहिरी। खूंटा घत बैठी ही, अब देत नाई ही कौनो सामान। जाई बहिनी कहूँ देखि आई, हमार मनो के ललकी भैंसिया को छुटाए के धनवा भर खाए ली सी, जाई देखि आई अपन खेतवा। आज तो ये मरसेधु से हमार जीव कचाए गवा। कौनो साग सब्जी लइके नाई आए हैं कि हम काव बनाए ली, कुछु घर मा नाई है कि हम बनाए ली। लाओ फोन लगाई, देखी कहाँ हैं, सब्जी उब्जी ना लई हैं, आज खाना पानी ना बनी। अब्बे तो इनके घरे पहुना आए गई हैं, कौन मेर हम खाना पानी बनेबे, का देबे? नंदुई के हमरे अवाई है आज। हेलो, अरे कहाँ हो? आज तू घरे वरे ना अइबो का? खाना वाना नाई बनी? अरे तहार बहनोई आवे वाले हैं, तो कुछ ले आओ, खाना बन जाए, कौनो साग सब्जी हुए तो ले आओ। अरे मलकिन, पैसा के व्यवस्था नाई होइ पाइस ही, कहाँ से ले आई? अभी मजूरी करीत हन, और जब पैसा मिली शाम तक तब ले अइबे। सेठ कहत हैं कि आज पैसा ही नाई, कोई के हिसाब करबे, कोई के देबे न करबे, तब का हो? अरे अम्मा देखो, पूछ लियो, धरे उठाए हुए तो ले आवे, खाई लिए, जीजा आवत हैं तब। अरे अपने अम्मा से तुहिन चिल्लाए पैबो, हम ना चिल्लाए पैबे। अरे मैं बहिर ही, कुछ कहा दूसर सुनत ही, दूसर चिल्लान करत ही, हम ना उनसे चिल्लाए पैबे। हमार मूड़ पिराए लागत है बोलत बोलत तोहरे महतारी से। अरे मलकिन, तब हम का करबे करी? जब हमरे पैसवे नाई है तब हम काव लेके आई? जवन घरे हुए तवन बनाए खवाए दियो, और का करी? कहूँ हमार जीजा नाई जानत हैं, गरीब हैं, गरीब हैं, जवन कुछ है जवन खवाए पियाए दियो, हमरे पास पैसा नाई है। नास कटऊ नहीं के तोहरे कब्बो जिंदगी में ना अटी। हाँ नहीं तो खाए पिए कहीं जीव तरस जाए। ना तो बात आवे तो कौन मेर के काव दियो, नून भात खाए खाए जीव कचाए गवा हमार। ये घरे हमार क्या ने कहाँ से बियाह शादी होई गवा। हाँ नहीं तो जीव कचान है, साग और सब्जी नहीं अटत है इनके, के जाने काव कमात हैं। बताओ बहिनी का करी, कौनो सब्जियो नाई है, काव बनाई ली। अरे बड़की जिज्जी, का करत ही उठे ना खड़ी, बहुत अब सोच में है ही, का बात है? अरे कुछ ना ललका बहिनी, का करी, हमरे नंदुई आज अवाई है, फोन करे रहे, नंद हमार करे रही कि आज जात है तोहार नंदुई, तो वह सोचित हन काव बनाई ली, कुछ सब्जी नाई है, हमरे मरसेधु गए रहे कामे पइहाँ, तो आज पैसवे नाई दिहिन इनके सेठ, पैसवे नाई पाइन ही। तो आज सोचित है कि काव बनाई ली। अरे अपना सब कह रहा तो चटनी भात खाए के जीवन काटत रहन। अब पहुना पही आवत है तब उन्हें हम काव खवाई दी, काव है, कुछ पैसा कौड़ी नाई है, का करी? अरे बड़की जीजी, ऐसा खेतवा में यहाँ सब्जी उब्जी नाई बोए रही हो का? ऐसा मोलवे खात ही हो? हर साले तोहरे खेते में बड़ी सब्जी रहत रहा, असो नाई बोए हो? अरे बहिनी, के जाने उन्हीं बनवारी के जाने काव गए रहे बुआवे, हम कुछ खेतवे नाई जाए पाएन, देखे के जाने काव बुआई नहीं, काव जाम है, काव नाई जाम है, देखबे नाई किहन है। अभी खेते में से कुछ नाई आवा है हमरे, तो हम का जानी। तब बड़की जिज्जी जब खेतवा में बिया बिसार डाले हुई तो देखाओ मने कुछ हुई। अरे पालक वालक तो जरूरे बोए होबो, तो ले आओ ना हुए पालक के दलिए बना डारो, और पालक के पकौड़ी बना डारो, खाए लिहे तहार नंदुई बढ़िया से नी। का सोचत ही, जब तोहरे खेती पाती है, बोए बैठा है, तो वही में से चली जाओ, हियर लाओ। हाँ रे ललकी, सही कहे। लाओ अपने मरसेधु गोहराई ली, और जाई देखी खेतवा में है कुछ बोए ओए हो तो दोनों जने ले आवा जाए। अरे मलकिन, कुछ भवा व्यवस्था, का भवा? अरे तुहिन का जात रहन फोनवा लगावे, तलिक तू आइन गयो। ई कही थन कि ले गरो पलकिया लकिया बोवे खेतवा में यहाँ, और कुल क्या ने काव काव गोभी भी बोए उठावे गयो, टमाटर, मिर्चा, तो कुल हला आग है खेतवा में कि नाई, चलो वही में से कुछ तूर लावा जाए, बनावे डारा जाए, और का बनाई ली? अरे हाँ रे मलकिनिया, सही कहे। अरे खेतवा में तो हमरे पलकिया लाग है, एक दिना गएने खाद बोए आने, खूब बढ़िया पालक लाग है। गोभिया तो अभी नाई तैयार है, लेकिन पलकिया और लहसुन धनिया खूब बढ़िया तैयार है। तो चली खेतवे में से ले आवा जाए। अरे खेतवा में के तो हम तो भुला ही गए कि खेतवा में से ले आवा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो, झिनकू बप्पा, खेते में से जवन कुछ होई, जवन ले आओ, घरे बनाए डारा जाए हमरे सबे। मोल कहाँ से लावा जाई जब पैसा वैसा नाय है तब? बड़ा टाइम होइ गए, बनवारी हमरे आए नाय, के जानी कहाँ हमार बेटउआ है हो, कामे गवा रहा तो अइबो नाय करा अबहीं। अरे सासू अम्मा, पाए लागी। अरे दमाद भैया, आए गयो। अरे कुल हमरे घर के, के जानी कहाँ पतोहिया हमार चली गई, लड़कवा नाय देखात है, कुल के जानी कहाँ चली गई। नौते तो खटिया उटिया देते न बैठ जाते, दमाद भैया आया है। और दमाद भैया, कहा हाल चाल, हमार बिटिया नीक रहा थी? काउ बताई भैया, ये बहिर सास हमें मिल गई ही। हम पैलगी किहन तौन वका कुछ सुनबे नाई किहन। अब पूछत ही बिटिया के हाल, हम काउ बताई, बे सुनबे न करिहैं। अरे भैया, काहे इतना संकोच मा हो? हमारे बिटिया की तबीयत खराब है का? काहे नहीं बोलत हो? अरे सासू अम्मा, सब ठीक है। तहार बिटिया कल्हिया बनाइस रहा कोहड़ा क फूले क बरिया, तब ढेर खाई लिहिस। तोहरे बिटिया गैस बनाया है, पेट खूमा है, वही पिरात है, और कौनो दिक्कत नाई है। आए भैया, बाजार गई हमार बिटिया। अच्छा, अरे कौनो सामान मन खरीदे गए हैं, कपड़ा वपड़ा लावे गए हैं लड़कन बच्चन के, नहान मेला आवत है, वही पाए गई हुइहैं। देखियो भैया, अरे कहा कुछ दूसर, और ये सासू माँ हमार कुछ दूसर सुनत ही, इनसे तो बोले बेकार है। अरे बैठ जाओ भैया, यहीं भुइयां बैठ जाओ, जाई देखी पानी वानी ले आई, पी लियो। अरे नाही सासू माँ, हम पानी नाई पीबै, हम पानी नहीं पी के आन है। अरे कहाँ गई सरहज हमरे, सार हमरे कहाँ गए, नाई देखात हैं। अरे भैया, तू पानी लेके आयो है, नाई पीबो हियाँ पनिया? अच्छा भैया, तू बिसलरी पानी पियत हवा, यही से पनिया लेके आयो है। ठीक है भैया, अपने पनिया पी लियो। काउ बताई, यह मना कहता है भागिन जाए, लेकिन एक ठो सार और सरहज के चक्कर में खड़ा हन कि के जाने अब अइबे करें, कहूँ खेते उते गई हुई हैं। अरे नहीं, बुढ़िया के चक्कर में तो हम भाग जाए, मूड फिराए लागत है। कुछ दूसर कहा, कुछ दूसर सुनत ही बुढ़िया बहिरी। अरे कहाँ जात हो भैया, काहे गुस्साए गए हो? कहूँ जात हो टहरे घूमे? अच्छा जाओ चौराहे टहर घूमे आओ तब आओ। जाओ बूढ़ा, तहार कहना कहिया मौत होई, मर जाती तो नीक रहत। हैं, दुआरी छकाए बैठी रही हैं, कोई आई तो पहले इन्हीं से बोले बतुआए पड़े, ना कुछ सुनाई ना उनाई, बहिर बनी है यही। इन्हें भगवान बहिर के आने का करे कह दी ना। अरे सूर कह देते तो नीक रहत, भला देखती ना। आया बहिर ही, कुछ कहो दूसर सुनत ही, कुछ दूसर है। ई बनवरिया दहिजरा पुतवा नहीं के, के जाने कहाँ है, नाई कहता या चला आई घरे, काम अभी करे में बाझा है। ओकर मेहरुओ के जाने कहाँ चली गई। अब पहुना आए हैं, पानी वानी कोई नाई दवैया है, लेकिन वह पनियो नाई पियत है, बिसलेरी पानी पियत है, लाए हैं पनिया अपन और का।